और कुल बहिनी ठीक बा। हाँ, चला हम चलत हई, आपन कुछ काम करब, रखा। हे माई। का बिटिया? कुल काम कर भइली। अच्छा, अच्छा। अब हम काली से काम ना करब। काहे? काहे से कि हमार पेपर चालू होए वाला बीकॉम का। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, कौनो बात नाई बे, तू आपन तैयारी करा, दुलहिन हईन घरा में ना, चलत हई कहब वो कुल कई लेइहीं। हाँ तो ठीक है, कह दिया कुल कह देवल करिहाँ, हमके टाइम मिलबे ना करी कि हम करब। ठीक बा माई, चलत ही, हम ड्रेस व्रेस धोवे चलत ही, हमार ड्रेस कुल साफ करे के। तू ध्यान से एकदम पढ़ा, तू काम के एकदम बिल्कुल टेंशन जिन ला। ठीक बा माई। हाँ। ठीक है, चली माई? हाँ, चला, चला। ठीक बा। चला, हम चलत हई दुलहिन के सवाच देबे, तनई बेला। ठीक बा, त हई लेके अइहा, घास काट दीहा। अच्छा, अच्छा, चला ठीक है। आज त रील हम वायरल कई के रहबै। हाँ, मस्त बा, सुंदर त हम लागै लागे। देखी लमकौआ, हम बढ़िया रील वायरल करी त। सेंट क शीशी धड़कावला, शहर गमकावला ए हीरो, बाग गमकावला, बगैचा गमकावला, महरा के मन तरसावला, गजब कई दिहला ए हे हीरो। दुलहिन। का अम्मा? सुनत हऊ? काऊ? बिहान से बिटिया के हमरे पेपर होए। हाँ। तोहई कोयर पानी हरियर कुल करई के बा, उ तैयारी करता। कोयर पानी हरियर मतलब हमें कोयर बालै के होए, हऊ हरियर उपारै के होए? कुल करै के होए, ढेर ना, जब तक ओकर पेपर हो तबै तक। ठीक हौ अम्मा, होइ जाए। चला ठीक है, बिटिया के जब तक पेपर हो तब तक सम्हारा। जात हई हम दूसर काज कर देखब। जानत हऊ हमार नया नया चैनल बाटे, तनिका ग्रो न करे देबू, जब रील बनवे लागब तब टपक परत हू। ये तो कहीं चली गइन काम एक हुकुम दे के, और हम यह जाड़ा में इतने मेहनत से कितना हम अपने बॉडी के ध्यान देत बाटी, तब त रची तनी तनी सही भई है। और ये बूढ़ा एकर मतलब समझता ही नहीं है, इन्हें काम चाहे, काम चाहे, काम चाहे। अब ना काम तो हमें बूढ़ा कराए छोड़िहे, लेकिन काम हमें करे के ना आवे। हम चलत हई कौनो दिमाग लगाए के ये ठंडी में कामे से छुटकारा लेब, नाहीं त हाथ पैर सब कुछ उसराने बा, फटहू लागे। सीथी सीथी चली हम हरियर उपारी, एक एक काम हमें बताए देत हई, दिमाग हमें लगावे के परे। बतावा, लड़कियन के इतना मन बढ़ गई बा, सारा बालू छीट छीट के बहाई देत हन। का करबै करी, देखे होई इतना दौड़ाई के मारी दुई डंडा, सही रहतेन। या कुल लिए लिए यही मिद्धा ककड़ा कुल फेंकत हन। का रे हे माई। का बेटवा? 11 बजे जात बा, भूख इतना तेज लाग बा भाई, खाना वाना ना बना का? अरे दुल्हनिया बनाए होए घर में ना। तो जा लेके आवा फटाक से, बहुत तेज तबीयत खराब बा। बहनिया का करत बा, रोज दे देत रही अब तक। बहनिया के पेपर होए वाला बा, तैयारी करत है। अरे ना, ओके डिस्टर्ब जिन जो, तब तक खनवा जो लेता होता ही दे दे। ठीक है, जात है। जल्दी लेके आओ। हेलो, का सुस्मिता, एनिवर्सरी डे इतना बड़ा केहू हो हमें छोड़ दहू, और बर्थडे केहू हो हमें छोड़ दहू, और पढ़ाई जात रहे साथे तो जीव जीव आतर रहा, कुछ खात पियत रहू हो, बैग में धक लेके आवत रहू। चुप रहा रानी। अरे सफाई रहत दे जानू, दुल्हा पाई गयू तू एकदम गिरगिटान होई गयू। दुल्हा पाउते मान तू बदल गयू। तोसे 2 साल पहिले हमार बियाह भा रहा, लेकिन दुल्हा माने कुछ नाहीं समझे। अरे दुल्हा, दुल्हा का, दुल्हा मिल के का बदल जाए? तोहार सोच गजब बाटे। हे बहिनी रखा, मैं तोहार मिठाई न चाहे। हे सुस्मिता नाराज जिन हो, हमार बूढ़ा आवत है न, तनके बाद बतियाए। बतिया हूँ माफत के बुढ़िए। का दुलहिन, का भा? का भा हो? अरे राम रे। आराम करा, आराम करा। का होई गे? अरे, अरे, ज्यादा जिन, नाहीं तो भाई उल्टी होइ जाए। बहुत खोखी आवत है। और जड़ात में बन्ने तनी अम्मा देखा बुखार बाटे। नाहीं, बुखार तो ना आवे। अरे अम्मा, हमार गोड़ वोड़ बन्ने ठंडा बजात बहुत। हमरे बहुत तेज जड़ात बाटे। अच्छा, और अच्छा। पेटवा करिया हिया, गोड़वा हाथवा कुल फाटत। अरे अम्मा, जैसे लागत परान पीरे धइल हे बे। हाँ, हाँ। अच्छा, खाना वाना बनावा? देखत हौ, जीव को मरत है। कैसो हिम्मत कई के दतुइन कैसो कैसो कई के हे आए घामे बैठे, सोचे रची धूप लग जाए, सही होइ जाबे। अरे अम्मा, बहुत तकलीफ बा, तनके नमक पानी गरमाई दे तू अम्मा। अरे दुलहिन, नमके पानी से ना आराम होए। चलत हई तनकी तोहे दवाई मंगावत हई, तब आराम होए। अरे हे अम्मा। आराम करा। का करी, भगवानवा क नाय मंजूर बा। एक हमार ननद बाटे, तोहरे कोखी में पैदा किहे हैं भगवान। ई नाय कहतन सोझे सोझे रुपये पैसे कौड़ी लगावत हऊ त अच्छे से परीक्षा उरीक्षा दे ले। देखत हऊ, इही हमें दुख धइले। अब हमार बहिनी पढ़िहैं कि सेवा सत्कार हमार सब करही, दाना पानी देही। जाए दे, जाए दे, आराम करा, आराम करा। चलत हई दवाई मंगावत हई, टेंशन ले आए हो तू, ओढ़ ले हो। अच्छा, अच्छा। ला माई, अब तू निक के पेपर दा, हमेशा हमसे भिड़ी रहत रहू, हमेशा ना। अब तू पेपर दा, बूढ़ा बहुत बिटिया सेवत हईन। जाड़ा पाला म संझा सबेरे चली हम बनाई, ये सज बज के जइहीं पेपर दे। पढ़ी लिखी के हमें काम दे का, जइहीं अपने दुल्हा के देखइहीं पढ़ी लिखी है। अरे हे गुड्डू के पापा। का हो? पतोहिया के देखत हा, हालत खराब बा, बन्ने खांसत बा, उल्टी करत है। हाँ। जाता दवाई लेता उता। अरे अब देखत है जौन हो हंस के जौन हो रील बनावत रही, ओकरे इतने जल्दी का होई गे? अरे चाहे जवन होई गे हो, जाए के तू दवाई लेके आवा। देखत हऊ हम काम करत हई, जौन हो हम खाली ना बाटी, जा बेटवा के भेज दे, जा लियावे। जाबा ना तू आने? नाही, जा, हम ना खाली बाटी। तोहर काम ते जान बाटे। दिन रात कमात कमात, खटत खटत सरवा ने जान ले मुड़ी के बार झरि गए, लेकिन हमरे घरे वालेन के ने मुँह ना सोझ बा, केतना रुपया दे। अरे, अरे, हे। अरे माई, का भरे माई, कैसन पकड़त हई? अरे सुनबा। का भा, बोल। देखत हा घरे में चिल्लात बा, पेट पिरात को, ख्वासत बाटे, बन्ने बन्ने उखिलियात बाटे। कहत हमारे सीथ लग गई, हमरे कुल ताने हमार पेट पीठ खांसी आवत बा। का होए के चाहे? करे माई, अब तक तो ठीक रही रे, का होए के? बहुत हाय हाय केहे बा, कहत जड़ात बाटे है, जा हमें दवाई ले आवा। तो का करी, जवन कहा उहे करी? तो जा पहले दवाई लेके आवा। बताई? बताई तो चला देखा, बतावा। चल, ये अच्छा। बतावत जवन हम बतावत है। चल माई, देखी त, देखी आओ। चला बेटवा, अरे! चला। ओकर हालत खराब बाटे है। ई बुढ़िया पुनः त उतई ब्या, चिल्लू के पापा का करे लियाई के आवत है? एगो नदी गाड़ू ने जवन बुढ़िया कहि दे तवन सुन लेइहीं। आओ, आओ माई। चलो देखा। आओ। ए! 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 बे! उठ, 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 उठ। अरे उठ, उठ, उठ। अरे राम। अरे माई रे, एहर आई बे। ज्यादा हालत खराब है रे। तबे त कहत हई जा दवाई लेके आवा। तोरे सुनाता ही नहीं आइबे। दौड़ के जा दवाई लेके आवा फट से। अरे रुक, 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 तनके बुखार चेक करी त। करे, हे, चिल्लू के मम्मी, बुखार त ना लगत रे? ना देखियो हाड़ू जी, हमसे मुँह से आई चुक सुने। का भा बताइबे? ऐ चुप रहता। का होत है? तू खांसी? अपन परानी है कहत है का भा? रात से कलझत है अम्मा, रात से कलझत है। हे मनसेधू हन, इन्हें ना पता बा, तोहई भले हऊ सास हऊ, लेकिन हाय हाय कहीं ना आवत हऊ। बुखरवा त ना जनाता। अरे अंधरवा बुखरवा बा, बुखार कइयो की तक फैले बा। का का बता के लेके आई तोके दवाई? अरे माई, डकार आवत, गैसो बना बा। हाँ, हाँ, गैसो बना बा। अरे माई, बहुत तगड़ा बीमारी लगत है। एकर लागत सीत होई गए बा। अरे जिभिया देखत हऊ ललात। कि लिपस्टिक पोते है? नहीं, लिपस्टिक आज भर नहीं लगाए रहे। अच्छा, अच्छा। हम ना जानते। जात है खांसी, बुखार और उल्टी है त ना होता? एको बन्ने बन्ने टनकत, जैसे लागत मुड़वा उड़ा जात। अच्छा, उठा, चला। तू नमक पानी तब तक गरमा के दवाई लेके आए। नमक पानी काम ना करे, तू चला पहले। आय। पहले चला, दवाई लेके आवा। हथवा, हथवा, ऐसन तकलीफ होत ना। हच! अरे, अरे, नाही माई, बहुत गंभीर बेरामी बा। हच! अरे माई रे माई, बहुत तेज सर्दी तो उठ, माई। हम सोवाई दे ओढ़ाई के। ओढ़ाई, सोवाई दे, सोवाई दे। सो, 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 सोई जा। सोई जा। सोई जा। अरे रुक, रुक। बहुत जड़ात। ने कब दाएं? बहुत जड़ात बा। अरे राम। हाँ, चिलुआ के तनी दूध उध दे दी है। अच्छा, ठीक है। माई रे, बहिनी के कुछ कह धइले रे। ते बाबा परीक्षा बूढ़ा, ये उ आए रहे इनक्वायरी करे। ये बहुत माई बहिनी के सपोर्ट में रहत हैं। ऐसे सोए सोए ना एक हफ्ता हम जमन है खटिया पर आइटम लेबै, अब बूढ़ा जाड़ा में सबेरे सबेरे बिटिया के साथे साथे देखत है जुटी रहत ही। जब तक उनकर माई क पेपर बीत न जाए, तब तक हम ऐसे ही आइटम लेबै। ये का जाने हैं? अबे भौजाई त अब बढ़िया तोहे मिले, घबरात का हऊ? अबे तक त हम ठीक रहे, ठीक रहे, कहिया से क्रीम लगाए लगाए फेस बनवत है, और ये जवन है पेपर देत बाटिन, बुढ़ना पेपर देवावत है। बतावा, यही में बहिन के पेपर बा, यही मेहरारू के बेराम होए के रहा, आज बेराम होइ गइन। बतावा, अब लागत खाना पीना या त हमही बनाइब या मइये के बनावे के परे। चली दवाई पहिले देई ते। बिट्टी, देखी केहू बा त नाई घर में, अगर खाए लागब न पकड़ाई जाब। बिट्टी, ए बिट्टी, छोटकू, ए छोटकू, बच्ची तोर डैडी? डैडी? बजारे गहन का? अच्छा। हे बहिनी, जा बाहरे देखा, कुकुर उकुर आए हुए, मारा रची ते। इहो घर में केहू ना आवे। इहो नाई के आपन बिटियवो भगाए दे, नाहीं त खात देखत के जान बताए देत। कतौ केहू नाई देखात। चली सीधा किचने में। आह, पता न केथक तड़का देहे हैं, पूरा किचनवा गमगमात बा। रोटी ले, सब्जी। हमरे खनवा त निकारे हैं, खाए के झट से मेका माज देई। केहू आ जाए, कमाई खाए। बहुत बढ़िया बा। No, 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 no. एका ऐसे धर दे। थरियो मार दे। मार धोई धर दे, जने पता ना चले। चली आपन थरियवा मार दे, नाहीं त ना नंदिया बूढ़ा कहीं खाए हैं। मलकिन। ये आई गयन, का जाने क्या करे बीने। ए मलकिन। अब का करी, बोले के अरे पड़े। हमार शर्ट ना मिलत हो। किचने में हम हई। का हो? ई कैसन थरिया रिया माजत हो? बिट्टी के परीक्षा होत, हम कहे कैसो हिम्मत के दू ठो बर्तनवा धोई दे, उनकर पेपर चलत है। ओह। तोरे इतना शीत सर्दी पकड़े बा भाई, तू बर्तन माजत है, पगलान है का एकदम? का करी, उनकर पेपर चलत है, इतना महंग महंग पैसा कौड़ी, महंगाई आसमान छुअत लगाए के तू पढ़ावत है, इतनी महंगी महंगी किताब लेहे हैं, का करी, ना देख जात बा। अच्छा, ई बताओ, कुछ खाओ पियो कि ना? अहे चुप रहता, ई का खाए के पूछ लेत है? खाना के नाव लेहे हमरे जैसे करंट आवत बा। ई तो मजबूरी में आई गे धोवे, खाना नाई खाए है। तोहसे झूठ बोलित, हैं? तू आपन मनई है, तोहसे झूठ बोलित, खाए होइत बताइत ना, खाए नाई है। खा पिए तो देखबे करबा, अम्मा हईन, बिट्टी हईन, खवात ही नाई बोल का। चला आवा बाहर, तू चला, मनई नहीं के छोड़, आवा जल्दी आवा। चला हम धोए के आवत है। द कहाँ से टपक परेन, द कहाँ से टपक परेन किचने में। हट, अब हमें ढेर बर्तनवा धोवे के पड़ा, नाहीं तो एक थरिये धोए के निकल रहे होई। अब हमें बहाना मारे के पड़ गए, अब यही बहाने धोवे के होए। एक तो यही में करहिया उघाई दिए रही, नाहीं तो कमई धोवे के होते। बिटिहनी है, झट धोए के फट से भागी हैं। अरे राम रे, कभौ जवन है, आराम से सुकून से फोन नाय बतियाए पावत रहे। आज चलत ही अपने माई से फोन बतियाए बढ़िया बढ़िया से। हेलो, नमस्ते माई। अरे माई, तबीयत पूछत हऊ? तबीयत न के सुनत नाई बे। माई तोहसे कहत है ने, ऐसा मत हमें खूब आराम बाटे, बैठ के खाना खात है और दवाई दर्पण आवत बाटे और जवन कह दे तवन होत बा और बूढ़ा हाय हाय हमें बिना कह के मर जात हईन। हाँ, अरे हे माई, रखत है ने हमार बूढ़ा ही। हाँ, हमार, हाँ, हे माई, रखत है ने। चली सोए कहरे ले आगी, नहीं बूढ़ा फिर आ जाई। बताई काउ, हरियरे गए सीथी सीथी, हरियरवो ना उपार पाए। चली देखी दुलहिन कैसे हईन हमरे, दवाई उवाई खाए रहिन, कुछ आराम भा कि नाहीं। बूढ़ा का बतले सोई जाई। का दुलहिन? ए, दवाइया खाए रहो, कुछ मोका भा? हे अम्मा, बोलौनी जिन करा, रची सोवई देता। अरे, आराम पूछत हई, भा? अम्मा, आराम होत है ते सोई रहित, काम धंधा डोल के ना करित। सास होई तू काम करत हऊ, ननद होई खाना बनवत है, का हमसे देख जाता? आराम होत करित ना, आराम ही नाहीं होत बा। ना हमें भगवान निक करत हन, ना हमें भगवान मौत देत हन। अच्छा दुलहिन, एको कवर खाऊ हो कि नाहीं? अरे का अम्मा, खाए के बात करत हऊ, खानवा करिए ना, ताके के नाय मना कहत है, खानवा सूंघे के नाय मना कहत है, खाए के त बहुत दूर बा अम्मा, खवाता ही नाय बा, आत्मा रच्चौ नाय मांगत। अच्छा, अच्छा। हाँ। जाए दे, दिक्कत जिन सुन, सोई जा, सोई जा, सोई जा। बैठे तो दिक्कत होए। का करी? हे बेटवा, इहाँ आवत। तू बैठी हऊ, हमरे ओहमा लागत। जल्दी आवत। का भे? दुलहिन के दवाई से आराम नाय होत बेटवा। उहे त हमहू देखत हई, आए देखे बर्तन वर्तन खुदे धोइन मजे के। अच्छा। हाँ, किचन पूरा एकदम साफ उफ कइ दिहन। हाँ, हाँ। हाँ, त का करी, बतइबू कुछ? हमार त मना कहा थी डेरान ओरान बकत। माई, बड़े अस्पताल में दिखाई दी, डेराए ओराए चक्कर छोड़। नाही, नाही। हाँ। एक जौन वही का ना हो, झंगू, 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 हाँ, हाँ। हाँ। जाता बेटवा, ओनाही तनकी बिचरवौता, देखा का कहत हन। मतलब तू गरा हरा के चक्कर में पड़ी हो का? ऊपरी बवाल चक्कर में? हाँ, ऊपरी बवाल इनके ऊपर। हमें लागत है कतौ ही गई, डराने डराने है। हमहू माई देखत है, मुँहा अलग अलग कुछ बनावत, हमहू के लगत बा ऊपरी बवाल। हाँ। चल ठीक है, हम जात हई ने। जा। फुका उका के लेके आई। तुरंत जा बेटवा, अब देखा था आज कई दिन के दिन बीत गया। चला ठीक है। हम एक्कौ ओर के नाई होत हई, दबड़ इनकर दुख देखी, बाहरे काम करी, एक्कौ कुछ करहु के नाई मन नहीं माई, हम जाते फुका के आई। हाँ, जा। अम्मा, बहुत तेज जड़ात बा। जड़ात? हाँ। ओढ़ाई देई? दुलहिन, चला उठा, चला घरे में। सीत, हाँ, सीत लागत। अरे अम्मा, ठंडा लागत। तनके करेरे जंगरे अम्मा उठावा। चला। ए रीना, आई पकड़ ले बिट्टी। तई पकड़ा अपने भाभी के। अरे अम्मा, ये तो पतील खइन, कैसे उठाए पाई? चला, हम अम्मा, तोहे उठावा। अरे अम्मा, भगवान हमें जना करेर सास देहन, नाही त हमार बड़ी निर्गत रहे। अरे अम्मा, करेरे पकड़ा, चक्कर आवता। चला, चला, पकड़े। हम्मे त लगत ना, हमरे माई खाली शंका के बीमारी होई बा कि एकरे भूत पकड़े बा। चलत हई दुकानी पर से दुई ठे इलायची खरीद के लेके चली, पहिले खियाई, ओकर रिस्पांस देखी, तब आगे कदम बढ़ाई। आय, का बताई, पता नाय कवन बीमारी तोहरे होई गई, कुछ थाहव नाय चलत, कुछ दवाइयो नाय काम हथवा तो एकदम पियरान जाता अम्मा। हाँ, हाँ। खून के कमी भई जाता। ए माई। का? हला लेके आई गए, भभूत फूक के देहे हन। अच्छा, अच्छा। कहे हन कि सात दान करे, मूड़े के आरी आरी घुमाई दो। अच्छा। गोल राउंड में, अच्छा। और एक्कौ गिरई न पावे। अच्छा। जेतनी लवंग बा कुल खियाई दे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे बाद देखा जवन होए देखा। तू बगली आई जा। ला, आँख मून के कुल खाई जाता, तोहें आराम हो जाए। खा जा। और का खोज दा अम्मा, आराम हो जाए कैसो। हाँ, हाँ, कुल नाई देहे, कुल नाई देहे। लवंगिया फुलवा पता न कैसे बहुत कड़ूस बा। मजबूरी हमें कहे के पड़ा आराम बा। और दवाइयो होत बा, दवाई खाए नाई फेंक देहे, कहे नाई आराम होता। अब गएन फुकाऊ के लेके आएन हमरे वो। और जवन है, अबहन कहित नाई आराम बा, त कहतन कवन बेरामी धर लिहे बा। तबे मजबूरी में कहे के पड़ गया कि आराम बा हमें। अब देखा का होत है, अबे दु चार दिन और सोए खाई त आरामे रहा। अब तो डारे डारे चलत रहे, सब तो पाते पाते चले शुरू कइ दिहे हैं। ई बुढ़िया त वो फिर ताकत बा, हमरे जीव लाग रहा तेकर, गोरुओ बछरी बुढ़िया नाई खियावत बा। जाई सोई जाई, नाई कहे बुढ़िया ज्यादा आराम बा, बैठी बे ज्यादा देर तक। माई हो। का बेटवा, आइ गया? आइ त गए कामे पर से, आज बड़ी खुशखबरी बा। अच्छा। हाँ, आज हमार ने सैलरी मिल गई। अरे बेटवा, इहे हम सोचतउ रहे, जानत है हमारो कपड़ा नाई बे, तोहरे बहिनियों को नाई बे। चला तब खरीद दे यही लागे। चला बेटवा, हम तो आज कई दिन से इंतजार करत रहे, कहिए तू बतावा। चला, यही लागे चला खरीद दे कपड़ा तोहू बहिनियों के और हमारो फाड़ी को हम ले ली। चला ठीक है। चला, बोलावा ओके। ए बिट्टी रीना, यहाँ आवा। चल चल। माई, तोहू के ले लेई, बिट्टियों के सूट ले लेई, हमरो कपड़ा ना, अपनो के ले लेई। हाँ बेटवा। यही लागे सबका निपटारा हो जाए, हाँ। बियाहे तक टेंशन न रहे। हाँ, हाँ। आवा जल्दी चली। अरे, बूढ़ा कहाँ जात हैं? अरे, अब हमहू जाई नहीं त हमार पता कैसन कपड़ा लत्ता के बात होत है। एनहू है ना, बिटिया है, तनी चली पूछी ते। अरे, अब तो हमें कुछ और ड्रामा कइ चले के पड़े। ए, अम्मा, अम्मा, पार होइ गई वही। ए अम्मा, रुका तनी सुना, ए अम्मा, अम्मा। हम कहा था ना, जल्दी जल्दी चला, तनिक सबेरे में लौट आई। हाँ, हाँ, चल। आवा। ए अम्मा, अम्मा। का है हो? अरे अम्मा, तनी घूमी आउ तू। अम्मा, तनी सुने जा। का बोलावत माई, चल देखते। अम्मा। का लागत, कहत हउ? लागत दवाई वाई खत्म है का? तू सब कहाँ जात हात का हमें छोड़ के अकेले? कतौ ना जात है, त सो जो। नाही, एक हमार जीव ना निक बा, हम अकेले यहीं इतने बड़े घर में कैसे रहब? कहाँ जात हात आई, हमहू बताई दे। अम्मा, कहाँ जात हउ? जात है अपना साड़ी ले, बिट्टी के सूट। एनहू बिट्टी, तू कहाँ जात हउ? हमहू जाती बाजारे माई के संगे। ओकर एक फोफी टूट गई सोने के ना, उहे तनिके बनवा, बदल देई। अच्छा, ये बतावा, हमार जीव इतना तकलीफन में बा, और तू सब साड़ी कपड़ा आने जात हात गा हमें छोड़ के? अरे, तो जेकरे जवन घटे, वो तो अइबे ही करे ना। हमहू लियाए चला, हमहू लियाए चला, हमें अकेल न रहा। तई का करे जाबे, यहीं आराम कर। अरे, हमारा कुल सड़िया खराब होई है, एक्कौ ना सही है। तोहार तबीयत ना ठीक है, हम तोहे जाती बाजार से खरीद के अरे हे बिट्टी, धीरे धीरे जीव करे और कहीं हमहू चली चलब, तनके लियाए चला। अरे तई ही रहो। अरे हमारे साड़ी ओड़िया ना भी सथवा हमहू ले ले। तोके साड़ी कहा था न लेत आइब? नहीं, तू हमरे मन के साड़ी न लियाए पाइबे। हम बनारसिया साड़ी पहनी थे, ओमे में कइयो क्वालिटी आवत है, जानी न पाइबे। अम्मा तो और पुरान मनई न जान पाइए, तो लड़कियां हैं न है क्या पता। तोर जान ठीक बता, चल लेबे। धीरे धीरे हिम्मत कई चलब। जब माई न माने त लियाए चल, चल। चला। चला, साड़ी ले ले। तनी चला। बिट्टी पकड़ ला त। चला, साड़ी बिना हिम्मत बा तोहरे, चला, चला। अरे अम्मा, जानत हो। चला, चल, चलबू, चला। हिम्मत करके ले लेब, ले लेब, नहीं तो और लाग रहा है कि जान। आय, तनी अम्मा आउ करे रे, पकड़, तू गिर जाबे। आय, आय, आय। अरे राम रे राम। अरे कहाँ पछरी हाथ गऊ? चल, चल। हम बेराम है तो हो अरे, अरे, पकड़े है, पकड़े है। घर तो कैसे, कैसे न के आई गे। हे बिट्टी, हाँ। हमार सड़िया वाला झोलवा हमरे लगे करत। थैले। एहर करे इतना वजन बा, तू न ले अरे, न ले चल बैल पे। तबीयत खराब बा। पागल है का? घर दुआर न दिखात बाटे, गाँव देश वाले देखिए, का कहिए? कहिए बुढ़िए पतोहिए पकड़े बा, नंदिये झोला ले चलत बा। हमरे लाज लागत। अरे, घरा ले चल के तोर धई देना एक कोने। नाही, एहर ओहर होई जाए तो बात नहीं समझता। अरे, एहर करा, हमें झोला। नाही तो बेराम हउ, झोला न ले चल पाई। अरे अम्मा, कुछ कुछ हमरे हिम्मत कई लेब ना, हमरे वैसे चलत का लाज लागत है। हमहू कुछ ले चली अम्मा। झोलवा ले चलत हई, हम धई देब ना। नाही, दुनो ले चला। नाही, दुनो नाही, हे हमारा आला दबाहिनी। हाँ, छोड़ा, छोड़ा, चला। अरे बहिनी, बहुत ये जाना। अरे जन चक्कर। अरे चल, चल। अब यही से कहती दा झुलवा हम, हाँ। चक्कर आवत है। हे माई। का बेटवा? बर्फी जितना आई बा, सबकर दू दू ठो लगाए के हिस्सा बांट दे। अच्छा, अच्छा। जानत हऊ, मैडमो के हमरे तबीयत खराब बा। हाँ, ओकर हिस्सा हम्मे दे दे। ठीक है, ठीक। हम बहिनिया के दे देई, चाहे जेके दे देई। ठीक हो? हमें चाहिए। तीन ठे चाहिए, एक खोकर वाला ले ले। हाँ। हाँ। तो दू अम्मा, तो तनी ओहरी चला। दू ठे तोहे दे देत हई। का तैं यहाँ गिरत परत आवत है? जो आराम कर। ई अंगूठी पहिने रहे, सोई रहे, जात के गिर गए रहे, देखा कतौ बा का झिल्ली। अरे मोरे, बर्फी अउ बांट के जात रहे खाए, तहूँ आई जात है, यही में बात तोरो मन काहे सहाय लागे, हट जो। अरे कहा तबीयत खराब बा। हमार मन बर्फी है, त हमहू के दा। हट। तोहर जीव ना नीक बा, डॉक्टर मने के हाँ। चाची। अरे जो हमार जीव ना नीक बा, घर में का जरूरत है का कुल लियावे के? देखा। देखत है? करे माई रे, ओकर तबीयत खराब बा, पूरा खींच के लेके भाग गए। पूरा लेके गए। अब जीव ना नीक बाटे, एक दुखे दुख बढ़े। करे माई, हमरे कुछ समझी में ना आवत, ओकरे आखिर भय का हव? खाए ओए में तो तेज दिखात है, कौनो चीज आवे के बाद ओकर हिम्मत बढ़ जात है। कुछ मैटर समझ में ना आवत है। आ उ जवन हो भभूतवा तोके लियाए रहे ना, वो तो हम तो झूठवा ही रहे लियाए रहे। हाँ, हाँ, वो कहत कुछ फोफर होत। फोफर होत है। हाँ। बताओ, कुल ऐसे कुल मैटर है, हमरे समझी में ना आयत का होए। का तोहरे समझ में आए? ओकरे दुखे खाले न चलत बा, आउ कौनो चीज होए ओके बिना ओकरे हिम्मत होइ जात, चले बिना तैयार होइ जात बा, लेब देब करब, खाब नहाब, एको चीज ना छोड़त। चल अच्छा, त यहाँ से हट। हमार पेपर निचका रहा, तब से ही होत है। हाँ, जब से बहिनी के पेपर निचकान बा, तब से होत तब है। से बेराम बा। चल, कुछ कह धई जाए, चल, एकर त निराकरण निकरही के परे। अब जा करा, करवावा, हाँ, हम करबो ना करब, काहे से हम देखत ही इनका। देखत है कुल बिटिया। नहीं, तै तीन जान बहिन। नहीं, तार मेहरारू खाए बदे कुल तैयार हो जाती है, लेवा बिदा और करे बिदा हम मान है। अरे, का करबी रे? आओ। नाही दीदी, ऐसन कौनो बात नाही हो रे। हाँ? बस तकलीफे फकलीफे में नाही है, बहुत आराम से है। उतना मौज न तुन करत होबू, तोहरे घरे नौकर चाकर भले लाग हैं। उठी थे काग धाए, हर भर तनिका रील बने के डार देई थे, और ओकरे बाद नाश्ता प नाश्ता, खाना प खाना, कपड़ा लत्ता कुल धोवा धोवान मिलत बा। ए मंगरी। हाँ भैया। तोरे कुछ देखात ओखात ना? का? का बैठ के सोचत है, बताओ? भैया, हमार कल मैथ का पेपर हुआ, हुआ सोचत है। देखत है, पिछवारे कुल गाय आए हैं, जाबे उन्हें मरबे कि नहीं मरबे, हमारे अलग है। बस देखा, हमारे ऊपर नर्जी हैं। जे जल्दी मार के आओ। एका का पूछत हऊ, कैसे आराम करत है? अच्छा पूछत हऊ न, त हम बताइन देत है। छोड़े हैं। इने गेम है, कुल गेम है। खोखी के नकल बनाए है सुनू, और दर्द के नकल बनाए है सुनू। इहे कुल न गेम से आराम करत है, और का ऐसे हमार बूढ़ा जिए देथिन का? एक पे एक, एक पे एक पे हरदम मर्ज मर्ज बदल बदल बताए है, और आराम से आराम करत है। उहें दवाई लियावत हन, खाइत नाई फेंक देइत है, लवांग लियावत हन, मसक देइत है फुकाए झराए के, और लवांगी दे बताए देइत है आराम बा, दवाई दे बताए थे नाई आराम बा। ऐसे ऐसे आराम करत है, रील बनाई लेइत है, खेते बारी चली जात हिन त आराम से जाइत है, दुई रोटी ले खाई लेत है, का रोटी गिन के धरे हैं इनका, और जब दे लागत हिन कहित नाई खाइत है। हाँ, ऐसे ऐसे बहनी आराम करत है, और का। चला। अरे तू हमरे न्याय कई पाव तो हूँ ऐसे कई के आराम कई ले, तो सदैव सुखे में हऊ। हाँ, ई कुल गेम हऊ की तोहरे बस का नाई बा। आराम कई लिहे करत है, और का चाहे? हैं? रुपया पैसा कहाँ मिले? अकेल दवाई उवाई बताई त भले 2-4 हजार मिल जाए, झटक ले। आ, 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 आ। अरे? ए! ए! आय, का? चिल्लात हऊ, कहाँ गेम खेलत हऊ? कहाँ गेम खेलत है? कहाँ नकल कैले तू? गेम खेलत हऊ? आगे चली जा तू, कहाँ बढ़िया तू, किससे बतियात है रे? आय? काहे? कैसन गेम? कुल नकल बनावत है, जितना ही कुल करत है तो नकल बनाए करत है। कैसन गेम? ओही दिन ही जब भभूत खाए से आराम होए लागत, तबे तोहे बताए कि हम खाली वैसे करवा के लेके आए। अरे, ऐसन कुछ नहीं है। इतना मार मार नकल बनाए है ताई। नकल। डंडा लिया। ए अम्मा। डंडा लिया। ए अम्मा, ए अम्मा। हट, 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 हट। ए अम्मा, अम्मा, जाए दे, ऐसन ना करब, ए अम्मा, ए सर जी, जाए दे, ऐसन ना करब। हैं? माई गोड़ धर। माफी मांग अम्मा, जौन करे गलती करे। इतना हमने माई धिया परेशान हई, इन्हें दवा दारू में परेशान हई, ये नकल बनाए बनाए। ए अम्मा, हम अच्छा, पहले ई बताओ, आखिर ई करत रही केथा बिना? बताओ, केथा बिना करत रही कुल? हमका बिट्टी पढ़ लिख लेंगे का, हमका देंगे क्या? हमका मेहनत कइके नहीं बना खियाए, चली जाइए अपने घरे। एकर गंदी सोच है, मतलब तोहरे नाते इतना बड़ा गेम खेले रहे। जौनी दिन से ओकर पेपर होए शुरू भा। ए अम्मा, अब ऐसन न करब, ऐसन अब न करब। नखरा बनाए सोच। ए अम्मा, ए अम्मा जिन कुछ कहा, अब ऐसन न करब। का उ सड़िया नहीं। और का? हाँ, देखा। लेवा बिना तैयार, खाए बिना तैयार, करे बिना अच्छा, ये बताओ, आज तक तो खाना ना खाए है? दाई ने, हाँ। जब तू सब नाई रहत रहा ने, तब हम जाए के आड़े उल्टे मार लेत रहे। कहाँ मार लेत रहे? खनवा खा लेत रहे रे किचनवा में। देखा, हम का कही कि पतोहिया हमार परेशान बा, हम हरियरे कोयरे जाई, जीव टांगा रहा, कैसे बात, ए कैसे अम्मा, ना। अरे राम। हम जब से आए रहे लगातार खाना बनवत रहे, हमार जो भी आई के रात का दिमाग तब लगा ले। और ओइ दिन में गए बर्फिया पूछे, कहा तो बिलरिया खाई गई। हाँ। बर्फिया का भई रही? बक्सवा में धइ धीरे धीरे एक हफ्ता खाए रहे। अरे बाप रे बाप। कहाँ सीखे रहू हो? अरे हमार मुड़वा जिन, कहाँ सीखे रहू तू? हमार मुड़वा जिन दबावा नाहीं, सही में पिराए लागे। जौन हिमगंगे के माई तेलवा लिया रे, हेराई गु का भय? धरे है, हमरे माई के देबै। अरे हमारी ना, ये ऐसन पतो झगड़ा। हम कुल सही सही बात बताई देत है, हमें मारा जिन। अब बहनिया के सुटवा कैसे कटा रहा? हाँ। जौन मुसवा काट रही, फाड़ रही। हम कैंची मार दे रहे, हमके बिहान इनकर पेपर है, चली जाइए तो हमें बनवाई के होए। देख ला, देख ला। और माई के दतवा जौन काट रही, खपड़वा गिरा रहा, टूटा रहा, कैसे टूटा रहा? हम मारे रहे नारियलवा का। केथा भी तो मारे रहे? जौन अकेले कुल धीरे धीरे खात रहे, हमें देत ना रहे। देखे, तोर दांत जौन टूटा ओइ दिन ना, इहे मारे रही नारियल का। चल जाए, देखी, माफ करे, माफ करे लायक जना, लेकिन माफ कर जाए घरे के ना, ये भाई, ऐसन गलती न करब, माफ कर दे, ऐसन गलती न करब। उठ। चल। आज हमें तुझसे बहुत मारे है, मन का नहीं है रे, चली जाए। घरे में रहा के बा।